भैया, बहिनी, बाबू, आज जौन बाटे सूर्य ग्रहण लागे, तो हम सोचेन कि लावा जल्दी जल्दी खाना वाना बनाई ली, बने बने धई दी, जौने ओकरे बाद आई, फिर सिर्फ खाना वाना छुए के रहा है, सीधा पानी छुई ली, खाना वाना खाई ली, तो ओकरे बाद सोई जाई। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की दीदी। लिया, बहिनी ललका आई गई। अब कुछ ना कुछ तो काम करबे करिहें, काट के कम से कम तुरिहें तो आई गई। अरे मोरी बपई, अबहिन तू खाना बनावत है, बड़की दीदी? बतावा लेनी के, अबहिन ये खाने बनावत है, हुआँ सूर्य ग्रहण लागे वाला बाटे, कब तू बनौबू? अरे बहिनी ललको, बस अब ये बटुलिया में धई दे ही, चौरा चुरी जाए बस। देखत हूँ बरत बाटे, अब जल्दी चुरी जाए, ओकरे बाद चला चली बैठी वहीं पेड़े के तरे, भाव भजन हुए भगवान के कुछ। आज भगवान के ऊपर इतना बड़ा कष्ट पड़ा बाटे, तो भाव भजन हुए कुछ, भगवान के कष्ट दूर हुए, तब आज खाना पीना खावा जाए। अरे हाँ बड़की जिज्जी, तू सही कहत है, लेकिन अबहिन दखिनाहो ना आइन, कहीं चला आई थी। अरे बहिनी, दखिनाहो आई गयू, चला सुबहिया तो कुछ नहाए धोए पूजा पाठ करेन रहू। चला चली अब जुनिया जौन बा भगवान के कुछ भाव भजन करा जाए, बैठ के वहीं रुपया पैसा चढ़ावा जाए, कुछ दान वान दे दिया जाए, फिर ओकरे बाद तो जान लिया भगवान के कष्ट दूर हो जाए। अरे बड़की जिज्जी, लेकिन ये काम तो बहुत गड़बड़ हो गया। हम तो जौन बाटे कहेन नहाएन ना सुबहिया, इतनी ठंडी होत रही, और हम कहेन अब सूर्य ग्रहणवा लगबे करे, तो वही बदिया नहाए लेबे, सब कहा तो ओकरे बाद नहाए लिए चाही। अरे जा मोरी मैया हो, अरे दोनों टाइमिया नहाए ले होतू तो का कौनो पाप लाग जात तोहरे ऊपर का? कौनो पहाड़ टूट पड़त? जा बौरानी, का जनी कौन मेहरारू हुआ तू, मेहरारू हुआ कि मेहरारू के पूँछ हुआ तू। अच्छा ई बतावा दखिनाहा, नहाई वहाई कि नाय? बतावा कई दाई नहाई दिना भर? अरे तुहू जिज्जी, जवन जवन बात करत है, बतावा दखिनाहा कौनो नहाई जरूरी बाटे? वैसन देखत है एकदम चमकत है, क्रीम पाउडर लगाए सब एकदम चमकत है, देखत है नहाई कौन जरूरी बा? अरे बड़की जिज्जी, तू ना जानत है, ललकौ देखत है वैसन क्रीम पाउडर लाली सब लगाए हैं, झोंका बगन नहाए ले हैं तो छूट ही न जाए, तो काव नहाए, नहाए फिर से चुभोड़े पड़े इनका। अरे अब ललकौ, बस तोहार हम्मे इहे एक बात नीक ना लागत। तू सोचा थी कि कौन हम ऐसन बात बोल दी कि जौनो ये जल के कोयला होई है। अरे लगावत हम हई। अगर ई बतावा, बचाउब ना हम, बचावत हई आपन कि तोहार, तो तोहार का करे मूड़ पिरावे? बतावा, तू तो दूसरे को ऐसन देख देख जरा थी हरदम, अपना तो लगौबू ना, तबे देखत हूँ कैसन देखात हूँ, कोई लहटो इसके, आपन तो देखबू ना। अब हम लगावत हई तो तोहरे बहुत मिर्चा लागत बाटे। अरे अब दखिनाहो दीदी चिढ़ चाहे जवन जा, हम कौनो झूठ तो कहत ना है, जवन कहत है सब सही सही कहत है। अब जब ना नहाबू तो कहीं न जाबू और लगौबू तो कहीं जाबू है ये। अरे तो ई बतावा जिज्जी, ठंडियन के केहू नहात है? नहात होए केहू बतावे? सब वो पनिये छिड़क छिड़क के तो काम चलाए दिए थे, नहात ही? बतावा एक बात तुहिन बतावा, पूरी ठंडिया पे और सब बड़की बनत हुई चौधराइन, बहुत भक्तिन बन गई हुई आज। अरे तो बहिनी, हम ई थोरो कहत हई, हम कहेन अगर नहाए धोए हुआ, भगवान के ऊपर आज कष्ट बाटे, सूर्य ग्रहण लाग बाटे, चला वही पेड़वा नीचे बैठ के खाना वाना बन गया बाटे, कुछ भाव भजन करा जाए भगवान के, और का हुआ तोहरे ऊपर हम लाठी मार देहन का? अरे तो यम्मन कौन बड़ी बात बा जिज्जी, अब हमहू थोड़ी जलवा छिड़क लेबे बस, और का? बस उहे जल छिड़क लेबू। देखा ई है दीदी इनके, जल छिड़के काम चले के बाटे। अब देखा बहिनी, हमरे तो सास ससुर है, सब है भगत, तो हमका तो कुछ नहाए धोए बनावे पड़बे करे। अब एहलिए हम तो नहाए धोए बनावत है। अब उहे जिज्जी हमका कुछ कहुआवा ना, यही देखत है एक एक नई नई दुलहिन है जौन घुघुट्टा काढ़े रहथिन, एक एक दू दू हफ्ता होइ जात नहाए न कहा ना, अब बनत हिन बहुत भक्तिन, बस लगाए लेंगे झउआ क्रीम पाउडर, नहाए न कहा एक एक हफ्ता एक एक महीना तक का, जब तक ठंडी रहे। ठीक बा? देखा बहिनी, हमसे नड़ा ना, ठीक बा कि ना? नहा तो न नहा तो, हमरे सास ससुर सब बूढ़ा बूढ़ो हईन, उनका बनाई खवाए पड़े तो नहाए पड़बे करे। अरे गाँव में कमन दुलहिन हईन जौन नहात हईन, बतावा? बस एक लोटा पानी लेके गईन, एक बाल्टी कहूँ से भर के, ले गइन, हाथ गोड़ धोइन, मुँह धोइन, मंजन करिन, बस बाथरूम बंद करिन, बस जान लिया कपड़ा बदल के निकरिन, बस जान परा एकदम पूरा नहाइन धोइन हईन। बतावा, कवन मेहरारू नहात हईन? ओकरे बाद आइन, चूल्ही जलाए दिहिन, चाउर धइ दिहिन, चुरत बाटे, दइ दिहिन बनाए, बूढ़ा बुढ़ऊ खाए लिहिन। और उनका का, वही तो जानत है कि नहाए देहे हिन बनाई खाए के हमका। ऐसन बहुत घर के देखेन जिज्जी, और बहुत घर के देखत है। हमका केहू सिखावा ना तू दुइनो जनी, ठीक बा? अब देखा दीदी दखिनहा, लड़ा ना हमसे, चला तुका जौन पानी वानी छिड़के के होए छिड़क लिया, और आज सूर्य ग्रहण लाग बाटे, और चला भगवान के कुछ भाव भजन कइ लिया, ठीक बा? अरे मोरी मपई हो, देखत हो बड़की जिज्जी, सूर्य भगवान देखत हो इतना बड़ा कष्ट बाटे। जब भगवान के ऊपर इतना बड़ा कष्ट बा, तो हमरे तोहरे ऊपर काहे ना कष्ट रहे? देखत हो सूर्य भगवान आज कटा कटा देखात है। अरे हाँ बहिनी दखिनहा, सही कहत है, देखत हो। अरे मोरी बपई हो, चला सूर्य भगवान के कुछ भाव भजन होइ जाए, जौने सूर्य भगवान खुश रहें, भगवान के ऊपर से कष्ट दूर करें। ओम सूर्य देवाय नमः नमः। ओम रवि देवाय नमो नमः। ओम सूर्य देवाय नमो नमः। ओम शनि देवाय नमो नमः। जग प्रभाकर नमो नमः। हे दिनकर नमो नमः। जग प्रभाकर नमो नमः। दिनकर भगवान नमो नमः। जय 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 सूर्य देव भगवाना। जय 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 सूर्य देव भगवाना। महातेज प्रभु रूप सुहाना, नित नित करूँ तुम्हें प्रणामा। जय भगवान जग सूर्य भगवान, रवि दिवाकर द्वास नामा। जत नाम पूरण हो कामा। रवि दिवाकर द्वास नामा, जपत पूरण नाम भगवान। करूँ निरंतर तेरा ध्यान, जय भगवान जग सूर्य भगवान। करूँ निरंतर तेरा ध्यान, जय भगवान जग सूर्य भगवान। सूर्य भास्कर देव निराला, सारे जग में करे उजाला। महिमा प्रभु की बड़ी महान, जय भगवान जग सूर्य भगवान। सूर्य भास्कर देव निराला, सारे जग में करे उजाला। महिमा प्रभु की बड़ी महान, ए भगवान जग सूर भगवान। जय गुरुदेव सूर भगवाना, आपसे पाए ज्ञान हनुमाना, आपसे पुत्र शनि भगवान, हे भगवान जग सूर भगवान। जय गुरुदेव सूर भगवाना, आपसे पाए ज्ञान हनुमाना, आपसे पुत्र शनि भगवान, हे भगवान जग सूर भगवान। बोलो सूर्य देव भगवान की, बोलो सूर्य देव।